अरे हैजा परे जाए इनके सबके, का बताई, इतना जीव कचान है या गोस मछरी से, इतना जीव कचान है कि यह मना कहते कहाँ डोल के चली जाई हम। और कहूँ डोलहू के नहीं मिलत। और इनके को डेली गोस मछरी खाए चाही, डेली पेले के चाही गोस मछरी। का बताइए, जीव कच्चा होई गवा हमार। अरे राम जाने मनई होत रहे कि राक्षस होत रहे। अरे इनके सब एकदम पराचित और राक्षस ही होत रहे। अरे एक महीना 30 दिन में इनके सबके 25 दिन डेली जो ना गोस मछरी खाए चाही। का बताई, जीव कच्चा है, डेली इनके सबके खाए चाही। अबहिन ये कलिया जौन बाटे थरिया भर के इनके सब ठूसिन है, खाइन है, तबो इनके सबके ढीढ़ा में आग लाग है, पेट नाई भरत। अरे दिना भर में कम से कम पचासन दाई इनके सबके गोस मछरी चाही। अरे का बताई, जीव जौन बा कच्चा होई गया हमार, दहिया में पूरा सुलगा जात है जैसे सुन लेइत है हम ई। और पहल के मारे घरे दुआरे, घरे दुआरे भैंस गोरू देखो, कुल काम करो और पचासन दाई इन्हें तो गोस मछरी बनाए के दियो। ऐसे इनके अम्मो रही, उन्हीं मेर के उन्हू रही। जैसे इन्हें दिन भर में 50 दाई खवाओ, वैसे उन्हू के दिन में 50 दाई खवाओ गोस मछरी, गोस मछरी। अरे एक ठू पटोह रही, हाथे कलछुल भय रही। अरे खिचड़ी खाए गए रही, वहीं लागत नेवासा पाई गई। घरे आवक मन नाई कहत बा उनके, उन्हू अम्मे भूजे काटे ही दादा माई हो। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे जैसे कुछ बनावे लागो, तैसे इनके सब बिलरियन खान सूंघत सूंघत चली आवत ही। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे आओ ललका बहिनी आओ, ये भीतरा बैठी बाटी, ऐसे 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 रहिया कहीं चली आओ दुआरिया पर के। अरे हमार बड़की जिज्जी, ई तो लागे है तू मछरी उछरी बनावत हियो। और कहाँ से लइके आयु बड़की जिज्जी इतना मोट मोट और बड़ी बड़ी मछरिया? अरे बहिनी, हम नाई जानित कहाँ से लइके आए बाटे ये। अरे ये रोजे लल्लान रहते गोछ मछरी, गोछ मछरी। अरे रोज इन्हें खाए चाही, इनके जियरा नाई कचात। और हमार तो धरत उठावत बनावत खवावत और हमार जियरा कचान बा। अरे ये राक्षस भरा थे, का बताई, एकदम बिल्कुल राक्षस। अरे निध भा है, इन्हें दिना भर में कम से कम पचासन दाई गोस मछरी उहे खाए के चाही। अरे इनके ढीढ़ा नाई भरे, पता नहीं ढीढ़ा हो कुआं हो, पता नहीं कान का हुए। बहिनी, अगर साग सब्जी और बैगन के भरता बनाए दी तो इनके नाई ठुसात। अरे ई नाई सोचते कि इतने मेहनत से बनाए ही, लाओ खाई लेई। अब ई बताओ बहिनी, इसे साग सब्जी होई के ओमे थोड़े तेल छोड़ दो, चले भर के रहता है, लेकिन ई गोस मछरी होए में झउआ भर मसाला, झउआ भर तेल, जब तक नाई छोड़ो तब तक नाई हुआ। जीव कच्चा के हमें पागल के ढारे है ये। अरे बिल्कुल हमें जारे ढारत है ये। तब हे जिज्जी, लाओ ले जाई, हम ही बनाई ली, अइहे बड़े जने खाई ली हैं। अरे बहिनी, का बताई, केहू के बनावा उनके ना मने नाई बैठत। अरे कहा थे, हे झिनकुआ कम्मा, तू ही बनाओ, तू ही बनाई पावत हियो। खाई लियो मन भर जाए, लेकिन केहू के हाथे खाबे नाई करते वे। अरे जिज्जी, अबिन कलिया हम बनाए रहन, बड़े जने बड़े चाव से खाए हैं। कहिन कि बहुत बढ़िया बना है ललका। बढ़िया बना है, बढ़िया बना है, तो बहुत बनाए खवावत हियो। अरे ललका बहिनी, एक महीना से हमार जीव एकदम कच्चा होई गवा, कच्चा। यही गोस मछरी से। अरे जान लियो कि सांपे गोजर में जहर होता ना, वो खाई लिए हैं, ठूस लिए हैं। अब्बे आवत हुई हैं, अरे अब्बे आवत हुई हैं, कहिए कि बना मोटकी, बना मोटकी, लाओ घर में दे दे, हुर लिए। झिनकुआ कम्मा, हे झिनकुआ कम्मा, अरे तैयार होई गया हमार खनवा, हमार मछरिया तैयार भय? आई गए, आई गए दहिजरक पूत। अरे अबहिन बनाए नाई और आई गए, आई गए अपन ढीढ़ा भरे। देखे ललका, जैसे नाव लियो तैसे हाजिर होई जात है। अरे ये सूंघत सूंघत पहुंच जात है कि महका कि नाई महका मछरिया। अरे का भय झिनकुआ कम्मा, का भय? ते बनाए नाई अबहिन, ई कुल लइके बैठी है। नहीं बनाए है, बनाए है, आओ ली लियो आओ। बनाए बैठी है, तुम्हें अगोरी थे कि आओ ली लो। हमार तू एकदम जीव कचवाए हो। अरे देखे ललका बहिनी, देखे, आई गए तू आन्ही तूफान बन के, अब तुरंत इन्हें खाए के चाही। अब बताओ इन्हें, अभी नहीं हम पहल कई के बैठे न है। अरे भैंस गोरू हौदी चन्नी उन्नी कुल बहारे के रहत है, कुल करे के रहत है, और घरों में कुल करे के रहत है। अरे एक ठो पतोह रही, वो वहीं जाके बैठी है, घरे नाई आवत। अरे हम ही कुल करे के रहते हैं ना, कुछ करत है? दिन भर सिर्फ या होटले पे, वह होटले पे, इनके घरे, वनके घरे। अरे एक्को काम करत है? नहीं तू ही बताओ, हमें कौन सुख दे दियो है, कौन सुख दे दियो है हमें? एक्को सामान तो दे नहीं पाए हो, वहीं देखी थे कुल मेहरारू नीक सुख ओढ़े पहिने बैठे रहत ही। अरे एक ठो हम ये फटई लुगाई पहिन के चली रही थे, का तू दे दियो है? अरे तोहरे मुँह से कुल निकरे, हम कही के तुम दे देई। अरे चलत चलत थक जाई थे, इतना गड़ू शरीर है लेकिन तबो दौड़ी रही थे। अरे तोहरे आँखी में पूटा पड़ा है कि हरदम तुम्हें ठुसई चाही? का रे मोटकी, जैसे हम खाए आई थे तैसे तोहरे देहिया में खुजली होए लागत है कि हमेशा ते तीर चलावा करत है कि बनवारी खाए ना पावे। अरे वहां से हम खुशी खुशी चले रहन कि चलो मोटकी बनाए हुई गरम गरम खाबे। जतने हम वहां से खुशी चले रहन ततने ई मोटकी हमें यहाँ दुखी कई दीस और फंसाई दीस। अब तू आपन खाना रखे रहो, पानी रखे रहो, बनवारी चले अपने रास्ते। ई बताओ भैया बहिनी लोग कि आदमी कमात है का करे, खाही खातिन तो। अरे हम जब सुख से एक रोटी ना खा पाई तो हमरे कमाए कौन फायदा? अरे कहन रहा कि बन जाई, अरे हम सुखो का आइज दिए रहन, अब चलती कह दे सुखो सारे इसकी कुछ नहीं बनाओ ना, ना ही कुछ मिली, चलो बने ना है आज रहाई दा। अरे चलत ही मोटको, तू बनाओ अपन ही खाओ ठूसो। जाओ, कुछ ना मिली, नाई बनाइब, कुछ नाई बनाइब, जाओ भाग जाओ। तो भैया और बहनी लोग, अगर वीडियो अच्छा लगे आप सभी को तो एक लाइक जरूर करें। और हाँ भैया बहनी लोग, हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें ऐसे ही वीडियो देखने के लिए। ए मोटकी रुक जो, हमहू कुछ बोल लेई। और हाँ भैया और बहनी लोग, अरे अपने अड़ोसी पड़ोसी परिवार जाके शेयर करा करो। तो हाँ भैया लोग, शेयर जरूर करें। धन्यवाद।